हियाँ आओ। हाँ, बतावा। तोहका कैसे पता जब ना कहाँ से फोन आया, बताओ? जब तू बतियात रहे ना, तो हम सुनत रहे चुप्पे चुप्पे। अरे, तो हम दफ्तर में, दफ्तर नहीं जाए, यही बरे कहा था, मेहरारू को पढ़ी लिखी हो चाहिए। दफ्तर मतलब नहीं जानत, यह का जाने कि दफ्तर से फोन आ रहा ना। तू हमका छुपावा ना, हम पढ़ के छोड़ दे हैं जौन चीज छुपावा। तू चला, पहले काम करा बस। अभी मजा आएगा ना भिड़ू। हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां। सब सुख हमरा मिलल बा छोड़ के कोसाली के, एको सिस्टर लावानी है हमरो घरवाली के। वादा करे रहे अपने साली से यार कि इंतजार करत होई हमार। हेलो, अरे हेलो, अरे साली जी, आवाज नहीं जाती है का हो? हाँ जीजा जी। का हो, तैयार हो गए हैं? हाँ जीजा जी, हम तो तैयार हो गए हैं। आप कह रहे हैं ना आवे का, आए नहीं जीजा जी? अरे यार, जौन ना है का बताई, जैसे इधर जौन ना है तैयार, हमहू सब कपड़ा उपड़ा पहने ही तैयार रहे ही। तोहार बात, अगर एक बात हमरे घरवाली के होत ना, तोहरे दीदी के बात होत तो काट देत, लेकिन तोहार बात या साली के बात या है, कभो जौन है हम काट नहीं सके, जानत या ना। तोहरे खातिर के हम बढ़िया सब कुछ पैसा वैसा लेके एकदम तैयार रही, लेकिन का बताई, तोहरे दीदी जौन है ना हमरे पीछे पड़ी है, वो पिछुआ पिछुआ लाग गया कि कहाँ जात है इतना बन ठन के। तो उनका तनी से वो बहाना, तनी काम वाम बता दी, काम वाम कई डावे ले जौन है, तब तक हम आवत ही। ठीक है जीजा जी, जल्दी आवे, शॉपिंग करावे ले चलेगा है। अरे तुका शॉपिंग कराउब, तुका जौन है रेस्टोरेंट घुमाउब, तुका चाउमीन खवाउब, बर्गर खवाउब, फुल्की खवाउब, टिकिया खवाउब। अरे साली आधा घरवाली होती जौन है, जानती नहीं का? ठीक है जीजा जी। समझत है ना बात? हाँ, हाँ, समझ रहे हैं। दोनों मिला चला जी सिनेमा देखे। ठीक है। लेकिन तनी से एक चीज बताई, जब हम फोन करा करी तबे तू फोन रिसीव करा करा, नहीं तो तू फोन कर दिए तो तोरे दीदी के शंका होए लागत कि हमरे बहिनिया से बतलाती हैं। ठीक है जीजा जी। अच्छा ठीक है, जौन है। हेलो जीजा जी। हाँ, हाँ साली जी, बोलिए, बोलिए। पैसा ले आया कि नहीं? अरे तो पैसा के टेंशन ना लगे, अगर एटीएम अगर है जौन है तोरे खातिर 10,000 रुपया निकलवाए, 10,000 रुपया एकदम कड़ी कड़ी के नोट निकलवाए आई। इतना शॉपिंग कराओ तोका सामान खरीद देब ना, लेकिन देखी दीदी से अपने बताए जिन बस कि जीजा हमको सामान खरीदवाए हैं। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, नहीं तो अरे तोर दीदी हमका ऊपर शक करत है यार, जौन है यही पर चुप्पे चुप्पे सब काम करे का, समझत क्या कि नहीं? रुक जा, तोरे दीदी का कोनो काम अभेर देई, और कोल्हू के बैल है, चले काम करे। और हम तुम ऐश करा जाई, गाड़ी रेडी है, गाड़ी धोए आई, बढ़िया जमा के दोनों मिला चला जाई आज जौन है, ठीक है ना? ठीक है जीजा जी। फोन रख, फोन रख, आवत क्या? फोन रख। ठीक है, ठीक है। रख, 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 रख। बर्गर चाउमीन खूबे खियाइब, हर संडे का फिल्म दिखाइब, एरोप्लेन से घुमाइब। तू कहे बड़े बहुत खुश है, कहाँ जात है बन ठन के? कहाँ खुश आई जौन है, जौन है? खुश तो नजर आवत है। अरे हम कहीं ला थोड़ा मन बेकार हो गया ना, थोड़ा सा मन बदलत रहे जौन है, गाना वाना गाए के जौन है। हमका पता है कुछ छुपावत है हमसे। अरे तोहार किरिया, हम का छिपाओ तोसे, तू तो हमार जान ही है, वो प्राण प्यारी है, तुसे हम आखिर कुछ छिपा सकत ही? तू हमार मेहरारू है। अच्छा ये बतावा। हाँ बोला। भैंसिया का चारा पानी दिहू कि नहीं दिहू? भैंस का चारा चारा पानी हम थोड़ी देबे, चारा पानी जा तू दे, हम कहे बरे देबे? अरे बाप रे, अरे हम बियाह यही बरे करे है जौन है कि चारा पानी मेहरारू यही बरे होबे करत कि पति का सुख दे, पति परमेश्वर होती, पति भगवान होती। मेहरारुए अगर पति का सुख ना देइहैं तो भगवान कहाँ से होवे? हम तोहार भगवान ही। चला जा चारा पानी कर लिया, एक काम करा, भैंस का चारा पानी दे दिया, जाए के लहसुन निराय डावा और दूध लगाए के भैंस का जाके डेयरी बेच के आ जा। हम बहुत खास काम से जाते हैं, बहुत इंपॉर्टेंट काम है हमरे खातिर का फोन आए रहन हमरे दफ्तर से, दफ्तर से फोन आया, ठीक? हमका पता है जहाँ फोन आ रहन, खूब जौन है खुश नजर आवत है, वही पता चली तहार शाम के। हे भगवान, हमरे मेहररुआ का कैसे पता चल गवा जौन है कहाँ से फोनवा आए रहन? एका कौन भतार गाड़ी बताए? हमका लागत है दाल में कुछ काला है। हमार सरिये हमका फंसावत है का? यहाँ आओ। हाँ, बतावा। तोहका कैसे पता जब ना कहाँ से फोन आया, बताओ? जब तू बतियात रहे ना, तो हम सुनत रहे चुप्पे चुप्पे। अरे तो हम दफ्तर में, दफ्तर नहीं जा, यही बरे कहा था मेहरारू को पढ़ी लिखी हो चाहिए। दफ्तर मतलब नहीं जानत, यह का जाने कि दफ्तर से फोन आ रहा है। तू हमका छुपावा ना, हम पढ़ के छोड़ दे हैं जौन चीज छुपावता। तू चला पहले काम करा बस, अब काम ना करबू तो हमसे ठिकाई जिन जौन है। काम करा, तोका हम ये बरे 5 लाख रुपया दहेज में दे के 5 लाख रुपया के हार बनवाए रहे, गहना दे के शादी करके लाई, काम करावे खातिर का तू हियाँ, तू सुखे में रहबू का? तो पति यहाँ हम चली तोहरे संती काम करी, आ तू हियाँ बढ़िया बेड पर पड़ी रहा, मजा करा। ई ना होइ पाई हमरे घरे मा, समझियो? हमरे ऑफिस से फोन आया है, हमका बहुत जल्दबाजी, हमका जाए दिया। ठीक, तू का खाबू बतावा, जौन जौन खात हो मंगावा तो मंगाए ला, लाए देत हूँ कहाँ। हाँ ठीक है, हमका छेना वाला रसगुल्ला लेता है, चाउमीन लेता है, ठीक है? छेना वाला रसगुल्ला? हाँ। अरे तो तोहरे खातिर पैक कराउब, जैसे सलिया खातिर पैक कराउब। साला। फंस गया अब तू, फंस गया ना? अरे रे रे। छुपावत रहे, फंस गया। अपने मुँह से कबूल देहा, पता चल गया। नहीं, भगवान इतनी दिमाग हमका ससुर नहीं दिया, फंसा दिया। अब तुका कतौ नहीं अरे नहीं, नहीं, मतलब मेहरारू कल खातिर ला देब, साली खातिर नहीं, मेहरारू खातिर ला देब। अब तू चला, चला काम करा, चला काम करा। तोरे खातिर हम ना ला दी तो अपने बाप के पैदा ना भए, तू रसगुल्ला, चाउमीन, बर्गर सब ला देब। चला, चला। ठीक है, ठीक है, हम जाते हैं। हाँ, चला, चला। सबर करो। हमका लागत हमार मनसुखवा पगलाइ गए बाटे का, जौन है रोज रात में जात है, रोज रात में कहीं दफ्तर से फोन आया है, दफ्तर से फोन आया है, रोज कहत दफ्तर से फोन आया है, रोज रात में निकल लेत है, पता नहीं कहाँ जात है, कुछ समझ में नहीं आवत है, जौन है। हमका लागत हमरे बहिनिया के फंसाए है का, हमका लागत रोज वहीं से मिले जात है। और आज हमरे बप्पा आवे तो अपने बप्पा से पूरी शिकायत इनके हम बताउब। बतवाए के जौन है इनके हड्डी तोड़वाउब बाबू। लागत हमरे बहिनी से फंसा है, यही से बात करत है, रोज हमसे झूठ बोलत है कि दफ्तर से फोन आवत है, दफ्तर से। हमरे समझ में ई बात नहीं है, हमरे समझ में कुछ तनी तनी आइ के बा ई बात। अब हमरे बप्पा आज आवे शाम के, तब उनसे हम बताउब। आज यहाँ बप्पा हमरे बात का लागत हमरे बहिनिये में कमी सलनिया जौन यहाँ ई बहा कुतिया बाटे, हमका इनका कौनो नहीं मिला रुंडियो। हमका लागत है जौन है हमरे भतरवे के फंसाए लेहे बाटे का, और कतौ कौनो मिलबे नहीं भवा जौन है। इहू के बप्पा से खूब कुटवाउब, तब है के समझ में आए, एका इतना मरवाउब बप्पा से, इतना मरवाउब, कुछ पूछे के नहीं। आज बप्पा आवे तो जौन है के गंधैली के हमरे दुल्हवे के पाई सिकाई और केहू एका नहीं मिला। चलत है, रुक जा, अपने बाबूजी के लाए फोन लगावत है, रुक जा। हेलो। हाँ बेटी। हाँ बाबूजी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। कैसे हा बेटी, ठीक यहा? हाँ बाबूजी, ठीक ये है। और सब घरे में सब कुशल मंगल है ना? हाँ, हाँ बाबूजी, सब ठीक है, लेकिन एक शिकायत यह है। का बात है बिटिया? कि जौन अपन हमार बहिनिया है ना, छोटकई सालनी। अच्छा, वो अपन सलनिया? हाँ, हाँ। छोटकई बिटिया सलनिया है? हाँ, हाँ बाबूजी। का समस्या है बिटिया? पता है बाबूजी, हमका लागत हमरे मनसेधुआ के फंसाए है जौन है, और रोज जौन हम ओका पकड़ी थी बतियात रहत फोने में, तो अपने मनसेधुआ से पूछी थी ना, तो कहत है जौन है कि नाही हम दूसरे से बतियाई, रात में रोज निकल ली है, कहीं दफ्तर पे जाते, दफ्तर पे जाते, और एक दिन पकड़ ली ना, चुप्पे से बतियात रहा, पता चल गया, तो हमका पता चला कि अपने सालनी यही, तो बाबूजी उनका समझाए ले आए। अरे बाप रे बिटिया, ई सलनिया केतना पढ़ाए लिखाए, एका डिग्री कॉलेज में पढ़ावत ही बिटिया, आ ई हमार नाक कटावे लाग गया, ई हमरे दमदवा से। अरे भगवान हो, ई हमरे बड़कई बिटिया के जिंदगी नाश करी। तू बिटिया चिंता ना करा, चिंता ना करा बिटिया, आज जौन है तोहरे अम्मा से सहेज के एका हम कस के कमरा में बंद करवाए के इतना मारब, इतना मारब कि एके नारा तक ढील होइ जाई। एके हम अचार ना निकाल लीन, तो हमहू जगदेवना के बाप नहीं। आवे दिया, अबहिन गया है पढ़े, आवे दिया बिटिया, तू चिंता ना कर बिटिया, तोहरे जिंदगी में आग ना लागे दे बिटिया, तोहार सुरक्षा ना कर पाए, तो हम तोहार बाप नहीं बिटिया, टेंशन तू ना लिया। और खाना वाना खायू कि नहीं खायू? हाँ बाबूजी, खाना वाना खाए। अच्छा, तनी दमाद का समझाए जा, दमाद का बताए दा जौन है कि ठीक से रहे, नहीं तो कहा हम तुरंते आई। ठीक है, ठीक है, हम समझाए लेबे, अगर ना समझिए तो फिर कल आया, कल फिर फोन लगाउब बाबू। नाही बिटिया, अब हम तोहार दर्द हमसे देखा नहीं जाता, ई समस्या जौन है नसूड़ बन जाई, हम तुरंत आवत ही तोरे घरे, आवत ही बिटिया, ठीक है, आवत। आवत ही। ठीक है। बाबूजी आवत हैं, अब जौन है इनका पता लगवाई थी, कौने दफ्तर जात हैं, हमरे बाबूजी आवत हैं। हाँ, आए गए हैं, चली देखी तो आए गए। आज इनका दोनों मिला के ना हम बल भाई कुटवाउब। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, बेली की नागिन निकाली। मुन्ना बे डोला। आ गए अपने बिटिया घरे हम। हमरे बिटिया की समस्या बहुत बड़ी है, कैसे बताई हम भगवान, कहाँ से इतना दमाद हमका दे दिया भगवान। तू अपने मेहरारू से नहीं लगा, ससुर चोरवा दुपहरे के बिटिया का उर ताड़ा था ई। आज एका हम बल भाई मारा ससुर चोरवा का, रामदेनवा के बेटवा का। चली देखी अपने बिटिया कहाँ है। आज जिंदगी हमरे बाबूजी नाश कइ डाएन, जौन है इनके हियाँ शादी कराए के। मनसेधू खाते नहीं बाटे। बिटिया। नमस्ते बाबूजी, नमस्ते, नमस्ते। नमस्ते बिटिया, का बताई बिटिया, बहुत दूर से आई। बाबूजी, बैठा, बैठा। 15 किलोमीटर बिटिया हम तोरे घरे चल के, इतना समस्या हमसे देखत नहीं बनता बिटिया, का बताई हम। हाँ बाबूजी, यही बरे फोन करे रहे तोरे पास। अरे बिटिया, ई आजकल के लड़कन का पता नहीं का होइगा है। अरे बिटिया, तोहार समस्या का, तू हमका सही साफ साफ बताया था बिटिया, खुल के बतायू, शरमायू जिन। बताई बाबूजी? हाँ बिटिया। जौन हमार मनसेधुआ है ना, हाँ। वो लागत है सलनिया फंसाए है अपने छोटकई बहिनिया के हमरे। बतावा, हमरे छोटकई बिटिया ससुर चोरी, हमार दामाद कैसे गया है के मनमा का चला था, हम का बताई भगवान। यही समस्या है बाबूजी। हमार नाक कटावे में लागा बिटिया को मिला गई ससुर चोरवा, रामदेवना के बाप। अरे बिटिया, ई बतावा, का करी अब तू समस्या अपने पति के तू ही बता सका, तू का उपाय लगाई? हम चाही थी समस्या ई दूर कइ दे कि पंचायत कइ के ई समस्या सही करब। अगर हम नहीं, हम पंचायत रहब वहब ना इनके साथ, हम चली जाब। अरे बाप रे। हमहू चलब तोरे साथे। लेकिन बिटिया, एक बात तो है, तोहार समस्या पूरा साल भर कइ देबी, रामदेवना के बेटवा का पंचायत जोर के इतना लठ मारा वो हल्ला करा के, और ना मार दिन अपने बाप के हम पैदा नहीं है। अरे बिटिया, ले ओके रामदेवना के बाप के लगे फोन लगावा, जल्दी से आवा हियाँ। लावा, लगावा ते। आ जा, आज का ना। हेलो। हेलो। कहाँ हा? दफ्तर में ही, दफ्तर में बहुत व्यस्त ही हम। दफ्तर में ना रहा, जल्दी हियाँ ना आवा, कौने दफ्तर में बाटे तू, जल्दी हियाँ ना आवा। अरे हियाँ बहुत मजा आवत यार, बहुत लोग जुटा है दफ्तर में, बड़ा इंपॉर्टेंट काम करत ही। जल्दी आवा, हमार बाप आए गए बा, जल्दी आवा। तोहरे बाबूजी आए गए का? हाँ, आए गए हैं, जल्दी आवा। तुसे कहे रहे जौन है कि काम करा कि तू अपने बाबूजी को बुला लिहू। अरे आवा, पहले तार हड्डिया तोड़ो। बाप रे! अरे रे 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 रे, तू हमार मेहरारू है कि हमरे हड्डिया तोड़ोबे का? हमसे बात करा बिटिया। हेलो। हाँ, हेलो। हाँ। ससुर चोर, तू पहले हियाँ ना आवा, दुआरे में अपने घरे पहुँचा जल्दी से। कहाँ है? अरे बाबूजी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम, जा रुआटे भाई, तुका बीसा जूता मारा साले। अरे बाबूजी, गुस्सा जिन बाबूजी, बतावा का समस्या है? समस्या का पूछा जिन नहीं भाई, तुका बतावत का, पहले तू चलावा सूरज अपने घरे, अच्छे से बताई तू का बात है। आवत ही, आवत ही, आज जौन हम भेजा गरम कइ दे, हमार ससुर, हमार मेहरारू मिलके साजिश रचतिया, दूनो मिला के इतना मारब जौन है गचा निकाल लेब। तू सारे लड़का रही, हमरे छोटकाई बिटिया से बतिया लागा सारे, शरम आवा के चाहिए, दू लड़का के बाप होइगा। आवत बात का जौन भरी पंचायत में लाठी लाठी न मारे, तब अपने बाप के पैदा नहीं ससुर चोर। आवत ही हमरे ऊपर जो अकलंग लगावत है, आवत ही तोहार दुनिया के बकला टार देब हम, तुरंत ही आवत ही, रुका पूरा काम छोड़ के आवत ही। तू का जानत नहीं रहे कि तू हमरे घर में आवत यह लायक रहा, इतना काम कर बने, तू का अपने घर में कबो आवत, तू अपने हम कहीं इज्जत से चलावा। हम आवत ही बे, हाँ, तू आवत ही सारे, तू हमार गोड़ पूजे है कि हम तोर पूजे ही? बाप रे। पूजाई नहीं के पूजे आए। आवत ही हम। आओ। उतर सारे, उतर, उतर जल्दी, उतर। अरे भैया, इतनी जल्दी का है? हियाँ, हियाँ, हियाँ सारे। हमार मेहररुआ ना हमरे ससुरवा के बोलाए ले आए, तनी से हमार साथ दिहा जौन है, बताए दिहा कि हमरे भैया बड़ा ईमानदार हैं सारे। हमार मेहररुआ बताए दे आए जौन है, तनी शंका कइ ले आए कि हम अपने सलिया से बात करी थी, और यार उ जौन है फंसाए दे आए। तू हमार दोस्त है, तनी बताए दे हमरे भैया ईमानदार हैं। कहे बरे बोलाए के लाए सारे, कहूँ मारे तो बचाए लिहा हमका ससुर। अरे साले, हु हमका एक परेशानी तुहूँ फंसाए दे आए। तू बे हमार मित्र है, सारे दोस्त है कि कैसे रोज ससुर तू खात रहे हमसे जौन है, दारू पिया था हमसे घूम घूम के, मुर्गा खाता है, आवा तनी काम पड़ता सारे पीछे जाता है सारे। लेकिन यार, चला फिर चली जा, चल, फिर चल, निपटा जाए। चल, जल्दी, आओ, आओ, चल, चल। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे बिटिया, हाँ। वह आवत हा साला चोर। हाँ, हाँ, वह आवत है। आवत आज इनका, आज ही देखे, वह झुक के ना माफी मांगे, बताओ तू। अरे बाबूजी प्रणाम, पाए लागी बाबूजी। पाए लागी, यहाँ पहले पाए लग गया, हुआ केरियलवा के पैर लग गया। बाबूजी। बाबूजी। का हाल चाल है? ई कौन बंटावा, कहाँ तू बना के लेके आ गया? हमार दोस्त है बाबूजी, हमार दोस्त है, हम बचपने से हमरे साथे यही रहा था और केहू नहीं रहा, बचपने से रहा था हमरे साथे। बचपने से रहा तेरे साथे ना, तू अपन पूरी बतावा बात तो इधर आओ। बड़ा नीक, जैसे यहाँ वैसे दोस्तों लेके आया, वो तो वही तरह के बात है। देख ला। सब कुछ बोलियो, सबके बारे में बोलियो, अगर हमरे दोस्त के बारे में बोलियो तो भाई गोढ़ा कइ देब जौन है मार के। तू बड़ा नीक है ना, पहले बताए बाबू, इनके पहले जौन तुका हम बताए हैं। देखा, ये अपने सलनिया जौन है, वही से बतियात है। इनका हम कई दिन पकड़े, रोज कहाँ दफ्तर में जाए थे, दफ्तर में जाए थे और रात में गायब रहा थे। इनसे पूछे कहाँ जा? ए, ते भाग बे, यहाँ हमरे मैटर में ना रह, तो चल जा निकल पहले। अरे, हमरे दोस्त का भगा दिया जौन है यार, तू 10 मिनट। तू साले बर्बाद आओ, बर्बाद कर लागा। इधर आवा, इधर आवा, तू तने होई रहा। बतावा। बड़ा जौन है गरमात है, ई बताओ। अरे यार, जौन है पति पत्नी के बीच के बात बाप महतारी से नहीं बतावा जात, जौन है बताए दियो, जौन है कि अब आखिर बोला लिया, का दिखाई, का मुँह लेके जाई उनके सामने, बतावा। अच्छा, बड़ा सफाई बतलाता, तुका हम दुआ देई ना जौन है। रोज बतियात रहे, यही तरह जौन है तू रोज बतिया, हम बताई ना, छुपाए रही। अरे तो तोहरे सामने कहा माफी मांग ली आज के बाद। तू कहा जौन है, तोहरे बहनिया तो हमका फोन करके मार परेशान करत जौन है। अब हम ओके बात न मानी, तू कहा हम जहर खा लिए, जीजा मर जाब। अब जीजा ओके बात न माने, तो जीजा फंसाए, तोहार बात न माने, तो जीजा फंसाए। तो जीजा ससुर कहाँ जाए, कौने कुएं द्वारा बाहर पर आए? वो जहर खाए लिए तोरे खातिर। और का? पहिले तुहिन तू करे होबे, तबे तो हमार बहिनिया जौन है तुसे बतियाए लाग है। अरे तो हम जानत रहे कि साली आधा घरवाली होत ही, तो हमहू सोचत रहे चला कौनो बात नहीं। हियाँ आवा। हाँ, कहा तो तोहरे गोड़ धर ली, कहा तो उठी बैठी कइ ली, लेकिन आज के बाद बता दे अपने बाबूजी से कि बाबूजी, उ हमरे सही यहाँ, हमरे सही यहाँ, हमसे गलती होइ गई बाबूजी, उनका कौनी तरह भगाए देते यहाँ से। ठीक है, चला गलती माफ करत है, लेकिन आज के बाद देखा कबो बतियाया ना, ठीक है? आज के बाद शिकायत ना मिले। ठीक है, ठीक है बाबूजी। ठीक है। हाँ बेटवा। हियाँ आवा। बतावा। अरे बाबूजी जौन है, पूछ ले अपने बिटिया से पूछ ले, कोनो दिक्कत हो तो। पता है, वो गलती मानता है, कहा था गलती हो गई, आज से कबो न बतियावे। हाँ, हाँ, ठीक है, हम कबो न बतियावे। ठीक है, आज के बाद तुका देखा, तू हमार दामाद लागा, बड़ा दामाद है, तुका हम कुछ कहा नहीं ना। घर दुआर आवा घर। अरे बाबूजी, हम भुलाए के रहे कि हम आपके बड़ा दामाद है। हमका जौन है कुछ समय के लिए हमरे अखियम पर्दा पर अगर हम तू सारे जोकर तो लागत, लेकिन तुका कुछ कहा नहीं बनत, काहे कि तू हमार दामाद लागा, हमार बिटिया तोरे साथे पूरी जिंदगी रही। हम कही थी, सबके बहिन बिटिया का आपन बहिन बिटिया माना करा। अरे बाबूजी, आज के बाद हम तोहरे अगर तुका दुई मेहरारू चाहे तो बताए दे भाई, अरे नहीं बाबूजी, अरे नहीं बाबूजी, एक मेहरारू हम नहीं खवाए पावत बाबूजी, दुई मेहरारू का करा? भैंस पाले बड़कई ने को चारा बरोबर दिए, बड़कई हो, ठीक है। हाँ बाबूजी, बिल्कुल सही बात कहा था। एक भैंस हमहू बांधे यही, लेकिन चारा नहीं दे पावत, का करी? तब झुरा ना जात होई। अरे झुरात यहाँ देखा ही तो बा। एका कहा था हमरे बिटिया का? यहू एक भैंस है यार। साले हमरे बिटिया के भैंस का, तू का हम जूता हमारा बहन। अरे हम चार मनई के सामने। बाबूजी उदाहरण देता है, उदाहरण देता है। उदाहरण दिया था तू भैंसी, हम अपने बिटिया के सेहे पाले, आज अपने बिटिया के तोहरे साथे पूरी जिंदगी खातिर कह दीन, तू सारे हमरे छोटकई बिटिया के देखे लाग गया। आज से एको गलती हमसे ना होई, एको आना। वीडियो यदि अच्छी लगी हो तो इसको शेयर करें, सब्सक्राइब करें, अपने मित्रों के पास जरूर भेजें और ऐसे रिश्तेदार नहीं होने चाहिए जो अपनी बहन बेटियों का सम्मान ना कर पाएं।